नजर आई गई राजा मोरे गोरे देहिया, नजर आई गई। जबे हम पहिनी गुलाब रंग साड़ी, गुलाब रंग साड़ी, देख देख सासू जरी जाली। नजर आई गई राजा मोरे गोरे देहिया, नजर आई गई। अरे हे बड़के जिज्जी, तोहरे लोग गाना गावत ही, गाँव के बाहरे भंडारा चलत है, हम आवत रहन वैसे पेट भर चाप लिहन। अरे तो हमरे लगे नाहीं फोन कर पाए रह्यू, हमरो लोग आके दुइ दुइ पूरी खाए लिहे होइत। चलो बड़के जिज्जी खिया लाई, हम आए ही थरिया बर्तन लेवे कि चली दुइ खुराक खनवो ले आई कि लड़िकवे खाए लिहे। चलो तोहरो लोग कही लागे खिया लाई। ए बहिनी, तो हमहू कौनो बर्तन ले ले, दुइ खुराक ले आइब खनवा। हाँ हाँ बड़के जिज्जी, ले लो, ले लो। अरे चलो बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चलो, ना तो कुल खतम हो जाए कहूँ। हे भैया हे, लाओ भंडारा खियाओ। अरे ई का लेके आए हो? अरे अबहीं तक तोहरे लोग सोवत रह्यू का? जब सब खाए खतम कर दिन तब तोहरे लोग खाए आए हो। अहो, इतना बड़ा बड़ा भगोना भदियली, अब कैरेट का करे लेके आए हो? भंडारा खाना लेवे खातिर का? ई कहूँ लेके इतना बड़ा बड़ा आवा जात है, शर्म नहीं लागत है तोहरे लोग के? अरे भैया, हमरहू लोग खा लियब, और घरहू खातिर, बूढ़ी बूढ़ा खातिर लेके चले जाबे के नाते लेके आए है। तोहरे लोग का खाए को तो दुइ चार पूड़ी जाके कोनो किनारे बैठ के खाए लियो। हमें तो लागत है वहाँ खाना दे दे बगर, तो तोहरे लोग तो जाके अपने गाँव में भंडारा कर लेबो, इतना बड़ा बड़ा बर्तन ले ले आए हो। अरे हे भैया हे, ऐसा ना करो, थोड़ा थोड़ा अच्छा दे दो सब जने, हमरे तीनों जने बड़ी दूर से आए भैया। अरे कुछ बचला ना बा, बिल्कुल कुल खतम होइ गया है। वही जौन बाल्टी में तनी मनी हुई, वह हुई, जाओ बैठ के दुइ दुइ पूरी खा लो ना, तो वह खतम होइ जाई। हे भैया हे, सही में थोड़े थोड़े दे दियो। अरे वो देखो बाय बर्तनवा में, ना झूठी ऐसे बोलो। अरे छोला चनवा तो यस महकत बा गम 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 गम, जैसे काव लाई, थोड़े सब्जिए पुड़िए दे दो भैया, ढेर ना दियो कुछ। नहीं नहीं, जाओ जाओ, खाना खतम होइ गया है, कहाँ से दे दे? अभी तुम्हारा देखना, जो तोहरे सबसे पिछवा मेहररुआ खड़ी बा, बैठ के दुइ दुइ प्लेट खाइस, दुइ दुइ तीन तीन दाइन ले ले। और तोहरे लोग बताओ, शर्म नहीं लाग, भगोना भदियली ले ले चली आयु खाना आना। ए भैया, है दे दो भैया, दुइये दुइये पूड़ी दे दो भैया। अरे कुछ जुगाड़ करो भैया, देखो कुछ जुगाड़ करो ही। अरे तो ई बताओ, नाई है पुड़िया तो करहिया में जाए हम तल जाई का? हे भैया हे, भट्ठिया तनी तेज कर दो, तनी गैसवा चूल्हा तेज कर दो, फटाफट पुड़िया निकल जाई। दे दियो चार चार पूड़ी भैया। अरे आटा नाई बा, अटवा कहाँ से ले आई? ए देखो देखो भैया, वहीं भंडारो में होई भैया, अटवा तल दियो, तलवाए दो थोड़े भैया, दे दियो। अरे तू हो कार्यकर्ता यहाँ के कि तू कराई हो भंडारा? जौन तुहे पता है भंडारा में अटवा हुए, जाओ तलवाए दियो। हम कही थे जाओ जाओ तोहरे लोग, रात तो दे दे, वापस नाई जाए देत केहू के। जाओ जाओ, है नाई, लेट होइ गए तोहरे लोग आवे में, ना तो दे दी जरूर। ललका भतार काटो, जब अपना खाए आ रही तब ना जाना पाए रही हो। देखो कहती लेट होइ गया ना तो मिल जात। इतना दूर दौड़त अइबो ज्ञान और दुइयो पूड़ी नाई मिला। अरे चलबू कि खड़ी रहबू अब यहीं? टुकुर टुकुर मुँह का ताकत, चलो अब। अरे बहिनी, हम थक गए चलत चलत, अब हमरे बस का ना है कि हम चल पाई। अरे बड़की जिज्जी, कुल यह गलती ललका जिज्जी का है। पहले बताए होती जब अपना खाए जात रही तो खनवो मिल गए होत, खाए का आवा गए होत। बताओ, इतना दूर आइन गए, दुइयो पुड़ियो नहीं खाए नसीब भाई। के जिज्जी तू मनबू नहीं ना, ना तो थोड़ी देर और रुकी होती तो जौन बर्तनवा में खनवा नवा बचा रहलो वह पोछ के ले आवा जात। नहीं नहीं ललका बहिनी, जाओ तू ले आओ पोछ के दादा। अब यह रही के चली बर्तने में कि पोछ पोछ तब खाई। जाओ तू ले आओ खाए लिहो, चली तो हम अपने घरे बनाए खाए ले अब।